ए भगवान, तू बियाह ले बाटे? ए भगवान, ये आवत है। ये गोबरा तनिक उठाए दा, अकेले उठत नाहीं ना। गोबरा उठाए दे? हाँ, अरे सुभ हाटे गोबर बर उठाए के जा, जीत के अउबू तू। चला ठीक बा, फिर कहत बाटे तो उठाए देते हैं। हाँ। जब जब बारिश भवा तब तब ये हमका मड़ही लीपे के भवा। इतना चुअत ही मड़ही ना कहा जिन। काश भगवान प्रधानी जिताए देते तो मड़ही में हम चद्दर रख दीत। तबे बेचारन जो गरीब रहत हैं, लेकिन रहा के ना रहत ना, तबे प्रधान के पास दौड़ दौड़ जाबे करत हन, मगर प्रधान कबो सुनते नहीं केहू का। का हियाँ कुछ हेरान है का, जोन हेरे बैठी है? हाँ, हमरे अम्मा ई मोहर गाड़ के रखे बाटिन, मतलब सही में? हमरे बूढ़ा। सही में? अच्छा खाना ना है, इतनी देर से लीपत है, हम बैठावत है, जोन उधरा बा तो खाना ही चला बाटेन। अरे मोहरिया निकार दी, कहाँ बाटे? अपने माई जा पूछ ला कहाँ गाड़ के रखे बाटिन। माई, हमरे माई के लगे हमरे तो मोहरी ना रही। मोहरी ना रही। सबेरे से कितनी बारिश भा बा, तोका पता नहीं सब हा? हाँ, पता रहा ना, काका गुंटिया चाय पियत रहे बैठ के। हाँ, तो तोका दूधे के चाय ही नीक लागत है, दुकानी पे पहुँच जाबे। कितना बारिश बा, कितना चुआ मड़ई का, तो हुआ गिलास रखे रहे, तो हुआ पतीला रखे रहे, बाल्टी हियाँ रखे रहे, जो भी आई के भैया जान लो तोरे घरे से हम आए। अरे त हम कहत हई चुअत रहा ने, कतौ कतौ चुअत रहा, नहीं तो 4 साल से ऐसे बाटे। हाँ, तो 4 साल से बा, तो बनवाए तो सकत रहा, हाँ? तो एको सीजन में रखे, एक पल्ली रख दे होते ना, तब ओकर कम से कम आड़ होई जात। अरे पल्ली का रखी, सोचत है अब की ये प्रधनिया जीता जाए तो जो ना कुछ न कुछ व्यवस्था के कइ लीन जाए। तो प्रधानी जीता जाए, पोंगा लल्लू प्रधान का देखत बाटे। हाँ, शायद सरवा बहुत मोटा चला आवत बा। हे भगवान, तोको मोटे पर तो देखे के बाद तोहार दिमाग खराब बाटे। ना, खराब तो नाहीं बाटे हमार दिमाग, का भवा? जोन भगतवा उ बाटे छोटनवा, हाँ। बाल्टी में गोबर घोर घोर रास्ता में हम देखे लेके जात रहा। रास्ता में लेके जात रहा ने? अरे तू गोबरे के चक्कर में फालतू पड़ी बाटू, चाहे जितना गोबर लइके जइहें, जानती है कि नाहीं, कुछ कइ ना पइहें, हुआँ इतना आदमी रहत हैं। अच्छा, बलकिया से फोन आवत बा का? अरे बलकिया से फोन नहीं आवत, तोसे का मतलब है? हुआँ इतना आदमी रहत हैं, इतना प्रशासन रहत है ना, हाँ। कि जान ले कि परिंदा पर ना मार सकत। तो वो कहाँ से बाल्टी वो लेके चला जइहें, बतावत या, तो ओकरे चक्कर में का पड़ी है? हाँ, एक चीज तनिक गड़बड़ लागत है। का? ये समय झगरुआ जौन है, हाँ। कैंचिया वाला, उहउ पता लागत यह वोट गिरा है दबाई के। उन्हन ज्यादा प्रचार करे रहे ना अपने सबसे, भाई मोटी पार्टी रहिस है। अउ जौन सुखवा लड़ा रहन, जेका कहत रहे बैठ जाबे, सुखवा, उहउ पता लागत है पाए है 100-150 वोट, मतलब एक अंदाज ऐसे पता लागत यह है बस, लेकिन यह लड़ैया में अहा तू। तू इतना मने गिनाए देत बाटे, अब हमार तो दिक्कत होला, हमका बहुत टेंशन होत बा। हमहू के इतना पता ना रही, चाहिए दुकानिया बैठे रहे काका के ना, तो वह बातचीत होत रही से बस। हे भगवान, प्रधानी हमार निकाल देहा बस, चाहे जैसे। हियाँ बाटे। अरे ऊपर वाले भगवान से दुआ करते ही भगवान हमार प्रधानी निकाल देहा। अच्छा, तो हमहू मांगी कुछ मिल जाए? अब अपने दुआरे के रास्ता बंद कर दिए। अब तो हमरे लल्लू प्रधान जीतते हैं, हाँ? कौन दिक्कत ये है? गुंडई अब चले हमार। का हो ए भगत? का बा? का भाई पिंजड़ा ऐस बनावत है तू? हम अपने दुआरे के रास्ता बंद करते हैं और का करते हैं? का कहता, रास्ता बंद करता है? और का? दिमाग तोहार खराब होइ जाए का? सब दिन के रास्ता यार, तू कैसे बंद कर लेबे हो? अब न रहे रास्ता, ठीक है? अब हमरे लल्लू प्रधान जीतत हा, अब गुंडई चले हमरो। कहाँ जीतत हा? सपन तो ना देख गया तू रतिया मा। अरे चला, सपन ना देखे, हकीकत बात बतावत है, पूरा गांव चर्चा बा नहीं के। अच्छा, चर्चा है, देखा हटा। ए कल्लू। का बा? उखाड़ा जी ना ठीक होए ना। का ठीक ना होए, बता बैठा, समझता है का सब हटावा। हट जा, का तैने? काहे हट जाई हो, सब दिन के रास्ता रही यार, कौनी कहीं जा बाऊ हमसे। अरे तो का हुआ, पट्टा लिखाए बाटे, का रास्ता रही? अरे पट्टा ना लिखाए है तो ई सब जानता है, पहले के रास्ता छूट रहत रही जौन, आदमी सहूलियत से आवे जाए देत रहन। अब इन्हें न तो आगे दुआर पर ता तू बांध लगावा, लेके जाए ना आवे न दे। अरे तो पहले का आदमी सहूलियत से रहतो रहन, तोहरी खान पिचाली ना है, ठीक है ना? जब देखा झगड़ा करत रहा। कबे हम कौन पिचाली है बे? नहीं। साले नहीं कितना मेहरारू हमार किडनैप कराए हैं, लल्लू प्रधान से मिलके जौना दुनिया भर के उल्टा सीधा वो का बोला थी काम करे, ले बाल्टी में पता लागत गोबरऊ जात रहा बुथवा तक। हाँ, जात रहा है, का कहबा तब है? अच्छा। कामो कई दिन है, अब पता लागे। अरे तोहरे काम से हमका ना दिक्कत है, ठीक है ना? हाँ, तो हमरे दुआरे के ना उबे, बस सीधी बात है। अरे हटावा। ए कल्लुआ। का कल्लू? मतलब तू इसमें मान गया? का, हट जा, काहे हट जाई? काहे हट जाई हो? हाँ? काहे हट जाई? ना हो जाए, तुम का करते? दिमाग खराब आज तो है, हैं? तू हमको मार दे। हाँ, ये मार दे, मार दे, दे, दे। अरे, बिजली रजुआ कहाँ गए रे? रुक जाओ, ते बताए ते, भरत जी उबिया लेहे बाटेन। साले, तू साले दोगला इंसान, साले मारता है हमको। अरे, दौड़ जा रे। ए भगत, तू उबिया लेहे बाटे? हाँ, ए भगत, यहाँ आवत। आई। ज्यादा लाग नहीं? अरे, लाग का? सार घेरा दे, हमका लागत ककरोहरी रही से। तोका के कहिस यहाँ अकेला एक भगत से पंगा लेके आए? अरे, हम का जानत रहे, ससुर नाती रास्ता बंद करत रहे, रास्ता बंद करत रहेन है। हाँ, भगत जौन तू भाग के चला गया ना, अगर ये हमरे आरे दुआरे आरी बगल दिखाई पड़े ना, तो हम बताई। जब से प्रधानी में वोट पड़त बा, तब से तू जू भी आले है बाट्या। अरे, हम कहत ही एक बांस सांस फेंक दिया, फेंक दे, देखी क्या कहिए। रहा तोका हम बताइत भगत टगत, तू हम जू भी आले है बाट्या। आराम से महारानी। जा देखित कैसे रोकत है ना, मैं जा, कहाँ जात रहा तू? अरे अब का जाबे, जौन हालत कई देहे बाटन, का करे जाब अबे हमो। चला नहा धोए के जहाँ जात रहे ना जा तू। देखित कैसे रोकत है, भगती बनी बाटी ना हो तू, तोका हम बताई। अरे ज्यादा उल्टा सीधा ना बोल, लेकिन मारेन तो कैसे मारेन, वो हमरे आदमी का कल्लू का कैसे मारेन वो? मतलब दुनिया कहे तो कहे कल्लू, तू कैसे कल्लू कह दू हमका? अबहिन देखा, अबहिन तोका हम देखाइत है, फेयर लवली लाइत है, गोराई देखाइत है। अरे वो हमार कहा, मतलब गुस्सा में निकल गया मुँह से कल्लू, और तू कल्लू ना बाटे। मगर ना भगत जहाँ मिल गए ना, एकदम सही कह दे, भियो जान ले। हमका मारेन, मारेन, एक पदे मारे, तो तोका कैसन मार देने। चला, तू चला घरे तो। अरे अच्छा। प्रधानिया जीते दे तो इनका गांव से निकाल देबे, कौने चक्कर में बाटे ने। धन्य हो बिजली रानी। अरे चप्पलवा ले ली महारानी। ले ले चप्पल। एक सारे भगत वो चप्पलवा उठाए चल। ना हाँ, देबे न करब। ले चल, चल। आइए। अरे प्रधान, इनको बचाया। ई भगतवा सार कहाँ माटी लगाए भागा चला आवत है? अरे का भा? अरे अब का बताई प्रधान। अरे का भा बतउबे, दौड़ा चला आवत है यार। वह जौन अपने दुआरो के रस्तवा रही ना, वह बंद करत रहे। अच्छा। उतने में कल्लुआ आई गया, जात रहन। हाँ। मुँह तोड़ी होला। तो? हमका एक झाप मार दिस खींच के। हाँ। तो हमरो गुस्सा लाग गया, फिर एकदम फुल मूड बन गया। उनका उठाए पटक पटक मारे। हमके प्रधानिया तो अपन निकलिन है। मारे या बल भे ने? बल भे मारे। लेकिन यार बिजली रनिया कान कहाँ सुन के आई गई। तो? डंडा लइको लाठी। हाँ। मारिस जौन लाठी, टूट गयो के लठिए। लाग के ना तोहरे? अरे अब लाग है, लेकिन मारे ही। अब जाई जितना मार खा, समझे, अब कौनो दिक्कत ना ना। अब तो यार वोट पड़ी नहीं गया है। लेकिन यार प्रधान, हमका डर है। का? कतौ केस न कइ दिया जाए की। अरे यार, ओका सब छोड़ा, अबे हम ही ना। तोहार तो बस्तवा जमा होइ गया है, तू का करबे अब? अरे यार, बस्तवा जमा होइ गया, लेकिन अबे पकड़िए बाटे कुल हमार, समझे? तो अब ठीक है प्रधान। मारे है ना, मार तो ना खाए ज्यादा। नहीं ज्यादा, एक के लाठी मार खाए और मारे बहुत है। ये मौका रहा करे रे, हेंगाए देख रहा तोहका। अरे हेंगावत रहे, मारे लोथार लोथार, लेकिन वो बिजली रनिया आई के लाठी लेके। हाँ। और कहत ही प्रधान, हाँ। कैसे ओका बात लीक होई कि हम तू गोबर घोर के बक्सा में लइ जात रहे डाले? सही कहत है यार, कहत रहा का वो? हाँ, कहत रहा ना। ई बताओ, छोटन कहाँ बाटे? छोटन तो आज हमका ना मिले। उ तो ना बताए दीस यार। हमहू के लागत बा बच्चा, छोटन उनके कहती मिल गया। कहाँ हमका बोलाए त बताउब हम। चला ठीक है प्रधान। उहे बताए सकत है। ठीक है प्रधान, लेकिन देखे रहा तनी केस वेस ना हो पावे। अरे बिंदास रहा, अब ना रोकब, मार जाए जितना करा तू जा। ठीक है, ठीक है। जे गुंडई करे तुरंत। चलते प्रधान। चला, चला, ठीक है। बस तो जवन गत गया है, हमरे घरे में केहू देखाबो न करिए, गोबर ओबर उठाए दे तनी के। अकेले चली उठाई बहाई, बरसात के गोबर इतना गरू बा। हे बिजली, हियाँ आवा तनिक ता। आवा, इनसे पहिले गोबरे उठवा के शुरुआत करी हम। का बा बहिनी? कहाँ जात गया बहिनी बहुत सज धज के? अरे आज वोट के गिनती बा ना। अच्छा, आज गिनती बा? हाँ। अच्छा, उहीं जात गया, हाँ? हाँ। चला ठीक है, जीत जाओ तो मिठाइया खियाओ के सुध रहा है फिर। अरे मिठाई के मारा गोली, हम तोका रसगुल्ला खवाओ। बहुत अच्छा है। और कहा तही? का बा? के सोहरिया तोहरे कहतिया गोहार होत रही, जैसे मारपीट होत रही केसे? अरे ओने जौन भगत बाटे ना, हाँ। कल्लू, हमरे कल्लू गिराए के मारत रहेन है। अच्छा, फिर? हाँ, फिर मारत रहेन है। असल में उन्हें दुआरों के जाए के रास्ता रहा, हाँ। तो वही रस्तों से जात रहेन कतो कोनो काम से। अच्छा। और रास्ता बंद करत रहेन है। वहीं फिर कल्लू कुछ बोले नोले तो उनका मारे लागेन है। तो अच्छा। आज पउबो भय न देते लाठी लहउबो भय, हम जीव भी आयल है भाई, भगतवा, टकतवा जोन बा। मारू हूँ? अच्छा। हाँ, दो तीन लाठी आज पाए बाटेन करे रे। भले दई दू, बहुत अच्छा करू, बहुत ज्यादा पगलाई गए रहन उनके साथे घूम घूम लल्लू प्रधान के। हाँ, जब से वोट पड़े लाग, जब से खड़ी भय, तब से कुछ न कुछ, कुछ न कुछ पंगे करे बाटेन। अब प्रधानी जीत गए ना, तो उनका रहब मुश्किल कइ दे, बिहो जान लेंगे। नहीं, ठीक है बहिनी, लेकिन हमका ध्यान देहे रहू, नहीं जीत जात, हम भुलाई जाए। नहीं बहिनी, तोका कैसे भुलाई, जब तोरे घर से कम से कम दसन ठी वोट पाए ही हाँ, हम। हमरे घरे पूरा सब वोट तुहिन के गा है झार झारा। ठीक बा, बताओ बहिनी, ये गोबरा तनिक उठाए दे, अकेले उठत नाई ना। गोबरा उठाए दे? हाँ, अरे सो भाटा गोबर बर उठाए के जा, जीत के अउबू तू। चला ठीक बा, फिर कहा बाटे तो उठाए देते हैं। हाँ। चला ठीक है बहिनी। ठीक बा।